अरे दादा, भैया आज हमार पुरनकी मलवा गौते जाई कि सैया धीरे धीरे आना आधी रात को, कुंडी धीरे से खटकाना आधी रात को। बस हम समझेन भैया कि जानो हम्मे बलावत ही हमार पुरनकी मलवा, आवे के लिए इशारा करती है। बस भैया आधी रात का ओकरे घर मा कूद परेन। तुहका बताइत है, ओके बप्पा, ओके भैया जागत रहे, हम्मे यह मेर गिराए गिराए मारिन वही घरे में भैया कि हमरे पूरे देहिया पर कबड्डी खेल गए। अरे दादा, का बताई भैया, बाझ गए के बाद ऐसे होते बाबू। अरे दादा, उ हमका कब्बो कब्बो हमरे गउँवा वाली पुरनकी मलवा हम्मे फोन कइके बला लिए थे भैया, और तुहसे बताइत है, यकीन मानो कि पूरी पूरी रतिया हम, रतिया के 2 बजे ओकरे घर के पिछोरा पहुँच जाइत है, और पूरी पूरी रतिया बैठा रहित भैया, और ये बरखा मइहाँ पानी बरसत है सारा लहदरे लहदर, हमरे पूरे ऊपरे बरसत है, वो मासा, मासा बताइत है, अतना काटत है, अतना काटत है, वहीं बैठा रहते उसियरो में हम, कि पूरा सुबेरवा देहिया भर गुलतान रहत है भैया। अब काटत है तो गुलताबे करी। और हमरे घर वाले पूछे कि का रे, तई संझवा का बिस्तरो में लेटिस तब ठीक है, ठीक तोर देहिया हथवा गोड़वा रहा। और ई सुबेरवा जब उठत है तब ई का दोदरान है पूरा। हम कहते कुछु नहीं, लेटा रहेन यहीं बरामदवा मइहाँ घरा, और यहीं पे हम मासा नोच डारिन है। का करी अब, कैसे बताई दी कि वह से हम फलनिया से मिले गए नहा। अरे दादा, और वहीं हमें मसोई नोच डारिन है। अरे दादा, बहुत ही चक्कर खराब होते भैया। अरे दादा, भैया ये बारिश मा जब पानी बरसत है ना, मौसम अतना बढ़िया है कि हमार मन यही कहत है कि लाओ हम अपने ससुरार भाग जाई। अरे दादा, और हुआँ 8-10 दिन, 15 दिन तक रही, और ससुरारी मा जानत हो काहे भागे के मन कहत है कि हुआँ चला जाई, अपन ससुरार मा जाब, हुआँ बैठा रहब खटिया पर, ना गोड़े मा लेवा लागी, ना पानी। और हुआँ ससुरार वाले हमरे बनाए बनाए के मेर मेर के चीज, बरिया, फुलौरी, चाय, पकौड़ी। अरे दादा, पकौड़ी के नाव सुनते ही पानी बरसात मा, बरखा मा, सावन भादो मा जैसे पकौड़ी के नाव हम सुनित है कि पानी बरसत है और पकौड़ी गरम गरम हम खाइत है, यकीन मानो भैया, हमरे मुँह मा पानी आ जात है। अरे दादा, और यह देखो भैया, और भैया तोहरे लोग का हम एक चीज देखाइत है, हम अपने घर वालेन से कहा रहन कि हमार बियाह कराई दो, हमार बियाह कराई दो, हाँ। ओकरे बाद में हन, जब तक बियाह नाई होत रहा, तब तक परेशानी, और ओकरे बाद जब हमार बियाह होइगा भैया, तब परेशानी। देखाई कौन परेशानी? यह देखो भैया, ये, यह उज्जर उज्जर, ई हुए रुई। तुहका बताए थे पूरा रजैवा नवै, जवन हम पाएन है अपने बिहावा मा, पूरा रजैवा नवै हम फाड़ डारेन। फाड़ि के ओकर रोएवा भर निकाल डारेन। अब वही हम गोड़ियाए, गोड़ियाए, जब भाई गोड़े से गोड़ियाए नहीं तो फटबे करी, फाट गवा। अब यह धुने लायक रुई निकाल के रख लिहन। देखियो पिछवा हमरे कि नाई, तो ई होत है, जब तक शादी होत है तब्बो परेशानी और नाई होत है तब्बो परेशानी। शादीशुदा लोग सोचत है भैया कि रंडुआ भाई लोग खुश हैं, और रंडुआ भाई लोग जेकर शादी नाई भा है, ते सोचत हैं कि शादीशुदा लोग खुश हैं। फर्क बस इतना है भैया कि शादीशुदा लोग दिन मा सोचत हैं और हमरे रंडुआ भाई लोग, कुंवारे भाई लोग रात मा जब अकेले लेटत हैं तब। अरे दादा रे दादा, ई तुमका बताई थे भैया कि जौने से हम बतुआत रहेन मोबाइल पर लुकाए लुकाए के टूट के, अरे दादा, जौने बउरहिया से हम बतुआत रहेन मोबाइल पर लुकाए लुकाए के टूट के भैया, उ बउरहिया हम्मे चली गए आज लूट के। का करी भैया? अरे दादा, भैया आज हमरे लगे एक ठो दोस्त के फोन आवा तो कहिन, "कमलेश भाई, सुना है कि तू वीडियो उडियो बनावत हो यार?" तो हम कहेन, "हाँ भैया, बनाइत है।" तब कहिन, "यार, तोहरेन घत आवाज मोबाइल पर यहाँ हम सुनेन आज।" तो रुकि गएन, कहूँ गएन ना चौराहे को, तो देखेन तो वहाँ तोहरे वीडियो चल रहा। तो हम कहेन, "भैया, जितना हमरे भाई लोग हैं, चाहे वो उत्तर प्रदेश के हों, बिहार के हों, हरियाणा, पंजाब, गुजरात, राजस्थान, झारखंड, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखंड, जहाँ से भी हमार कई दोस्त हैं जो हमार वीडियो देखत हैं और हमें प्यार आशीर्वाद देत हैं।" तो कहिन, "नाही यार, वही तो रहे वाले हों गोंडा बलरामपुर के।" तो हम कहेन, "भैया, गोंडा बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती, बरनी, सुल्तानपुर, रायबरेली, मऊ, बलिया, छपरा बिहार, सिवान, हर जगह तोहरे लोग के दुआ है कि हमरे भाई लोग के फोन आवत है हमें और कहत हैं, 'कमलेश भाई, तोहार वीडियो देखी थे, बहुत अच्छा लागत है।' तो भैया, जब तोहरे लोग फोन करके हमरे लगे कहत हो कि वीडियो कमलेश भाई तोहार बहुत अच्छा रहत है, कॉमेडी अच्छा लागत है, तो हमहू मन से खुशी होते हो। भैया, प्लीज ये वीडियो का ऐसे शेयर लाइक करा करो और अपन प्यार आशीर्वाद सब लोग बनाए रखो और अच्छा अच्छा वीडियो हम लेके आए भैया। स्टैंड लेके हाथे में वीडियो शूट किए हैं, तो अगर कोनो गलती होइगा होई तो क्षमा कियो। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत thank you.